होइगा? कुछु तो नहीं, का होइगा? या छिपकली मोही का ताड़े रहत ही। कुछु करौ अगर तो चल तू टप दई आ जाई, कूदी जाई ओही मा। तो तुम रोती काहे रहा? अरे चिरमिखी, रोवत ही न रहा, गावत ही रहा। हम कौन सहित बाबूजी का याद करती हुआ? वह चिकमुंदर अस मनई, ओखा को याद करी? हाँ? अम्मा, अइस तो ना कहा चाहिए, भला हो बुरा हो, जैसा भी हो, पति देवता है। अरे रे रे रे, देवता। वही देवता ते सुबेरे शाम बर्तन मंजवावत हिया। ओखा तो सब पता है हरकतें। पति देवता है, हन बतावे चली आई बिचारी। यही का तो ज्ञान है दुनिया भर क्या। मोरे लड़िका के दशा खराब करे है, हन बड़ी अम्मा बन के मोखा बतावे चली आई। न गई इधर ते, जात ही अम्मा। अरे अरे रे, काम बिगड़ी गा। ये बुढ़िया ते काम ले करा है, अब बात बिगड़ी गई, बात बनावे का पड़ी। अम्मा तुम काहे चिढ़ती आवत? ठीक है तुम गावा, मैं तो ऐसे कहती रहा हूँ, तुम बुरा मान गए हो। जरूर एका कुछ काम है, तबहीं फुसला रही अम्मा अम्मा। अम्मा एक काम खातिर आई रहा, वो तो मोखा पता रहे कि मैं तू इतना नीके बताती रहा। बताओ का काम है बकुर? तिल के लड्डू बनावे का रहा है, तो मोखा बनावे नहीं आवत, तो अम्मा तुम बना देहा का? वो जौन तोर देवता पति है ना, वही तो बनवा जाके बना लेत है। अम्मा वही अबे है नहीं है, पता नहीं कहूँ गए। कहाँ गई है, कहूँ हुई? तोरे आसपास तो घूमत रहत है, ओके काम धाम है का? सास के मोरी ना गरी छुटती, चाहे जितना मने के बता लेव, अम्मा अम्मा कर लेव, पे उल्टा बताई, उल्टा मोटकी। गए, गए। आज मैं गाना गही के मनियो। हाँ? सुना, सुना है। अम्मा! बोली के दही जारिन, बोली के।